यार, हम सुने काल जौन अटे तू दंगल देखे गए रहा। हाँ, गए रहे। कहाँ हो? अरे, टीकर माफी परमहंस मंदिर। अच्छा, तो का देखे? अब ये दंगल शुरू भए, पहुँचते पहले तो एक बार हम भाई घूमे टहरे। अच्छा। फिर ओकरे बाद प्रसाद मिलेला। अच्छा। फिर गए प्रसाद ली। अच्छा। प्रसाद लड्डू इतना बढ़िया रहन है। हाँ, हाँ। देसी, ओमे घी वगैरह लगा। तो इतना बड़ा बड़ा रहा? हाँ, एक ही दिखाए भाई, हमका मजा आ गया। मजा आई गया। हाँ। दोबारा ना आ पाएगा? दोबारा हम गबे ना आए भाई। मन तो कहत रहा होए तो आए तो। नहीं, रंजीत पंडित दुई ठे ले रहे, फिर हम कहे आधा भाई दे हमका। फिर आधा दे, दुई ठे ले, हमारो हिस्सा ले रहे हैं। अच्छा। असल में बहुत भीड़ रहे। अच्छा। बहुत तगड़ी। तो दंगलिया में का देख्या? दंगलिया में फिर ये लड़ावे लागन भाई, चाहे छोटो मोटा आदमी लड़त रहे ना। हाँ, तो तुहूँ लड़ ले एक रहा। अरे, हम काम कबो लड़े ना, तो का लड़ ली? ओमे जौन जौन पटकान पटकत रहन भाई क्या? हाँ। हाँ, हाँ, अरे भाग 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 देत रहन। देख के डेराने तो नहीं? डेरा का कहा था, माँ तो ताली बजाओ तो हाथ पिराए जाए। हकीकत बताओ तो। हाँ, बहुत तगड़ी हो गई। फिर का भवा? फिर लड़ाई मतलब ढेर जने से मतलब लड़ाएन। हाँ। ओकर बाद 11,000, 21,000, हाँ। 51,000। एक जने ठाकुर के हो पहलवान के। हाँ, हाँ, जालिम, जालिम सिंह रहन भाई, तगड़ो रहन है। जालिमो आए रहा लड़ाई। बहुत तगड़ा रहन है। फिर लड़ा हजार की नहीं लड़ा? लड़ा, वो सबसे हाथ मिलौते ना, का हम लेड़ी बोची साथ ही नहीं मिलाई। बतावा ले, उ जालिमो कहत रहा ऐसे। हाँ। फिर का भवा? कहन हम छत्री ही। अच्छा। और का? फिर? फिर भाई पब्लिक देखे, फिर ई भाई कि चला लड़ा। हाँ। तो एक ठी छोट के रहन लौंडे। हाँ। फिर उ खड़ा भा, नेपाली ओकर सब जानते ना रहे पहलवान है। छोट के रहा? हाँ। बतावा खड़ा भा, ओकरे बाद फिर ई भाई चला शुरू होत। कहन हम ऐसी लेड़ी बूची साथ नहीं मिले। के कहे? जालिम सिंह। हाँ, कहन हम लेड़ी बूची साथ ना मिले। कहन तीन ठी हमारे चेले यहाँ देख लेंगे। हाँ। और दौड़ के आयन चेलवा। चेलवा। हाँ, हाँ। आयन ओकर नेपालिया कैसे करे लागन। अच्छा। हम सब कहे, "यार बताओ, मारे दौड़े तहाँ का हो का?" फिर उ रहन खड़ा यार, तनिन के दिन बताओ भाई, लाग बहावे। के? तीनों जने नेपालिया? और का? हाँ। पहलवान रहन। अच्छा। भाई बताओ भाई, भागे दिया उनका सब, तीनों जने का। मैदान छोड़, हाँ, फिर ताली बजे लाग, पब्लिक कही, "भाई, अब यही नेपाली से इनका जालिम सिंह का लड़े के पड़े।" हाँ। जब तीन जने के बहाई देता है, तो इनका अकेल के बहाई नहीं दे। फिर? फिर ओकरे बाद अंत में ई भाई पूरी पब्लिक है कहा था, जे डीएम हुआ मार रहन, राजेश मसाला उसाला, सब कहन भाई जिला पंचायत वगैरह सब पुकार कहन। हाँ। वही नेपाली से इनका जालिम सिंह का लड़े के पड़े। अच्छा। वो कहा था, "हम ऐसी ना लड़ा भाली नारा और आप खोल देन," कहन, "हम ना लड़ा ऐसी।" नारा दे कि लंगोट? हाँ, वो है। तब वो है। नारा का करता है? हकीकत में खोल दे। हाँ, सब कहन ना, कहन कि हम वैसे उनको बुला लिया हमने, बुला लिया, बैठिए उनके जी, बुला लिया उनका। दे रहा था। उनका बुला लिया। चलो, ठीक है। यहाँ वो करा पैसा ना मिल पाए। हाँ। कुत्ती लड़े पर। अच्छा। फिर? फिर ओकरे बाद शुरू है। जालिम सिंह से और लौंडवा से लड़े, हाँ, लड़ाई भय। शुरू भय। फिर कितनी देर भय? अरे ढेर देर, 15 मिनट का उनका टाइम दे रहे। अच्छा, दोनों पहलवान रहे। हाँ। हाँ, फिर? हाँ, फिर भय लड़ाई, फिर वो पटके, नौ पटके, लेकिन नेपालिया कही ऐसा है, पहला नंबर या तो ढोल बजाओ, या तो डीजे बजाओ। अच्छा। फिर हुआँ पब्लिक कही लगाई दिया, काशी बम बम बोल रहा है। अच्छा। शुरू में फिर लाग नेपालिया उनका पटके। अच्छा। भागे दिया उनका। जैसे बजवा बाजे, वैसे नेपालिया पटके। लाग फिर उनका फिर जालिम सिंह भागे न हुआँ से। जालिम सिंह जौन लड़ावत रहे ना, और मनवा उनका गए पाछे लुका, तहाँ कहा हमका बचावा। सही बतावत है। यार, वो 21,000 रुपया राजेश मसाला वाले दे हैं ना। हाँ। बताओ तो ओसी ज्यादा पब्लिक देती रही। तुहूँ कुछ देहा, हाँ? पब्लिक यार, हम तो बहुत पाछे रहे, हम तो देखिन नहीं पावत रहे। हमारे नहीं, हकीकत नहीं देखे। हाँ। मतलब साउंड वाउंड हमारे सब के अगवा लगा, भाई साउंड वाउंड वो सब गिर गया यार, हाँ। चढ़ चढ़ बैठा था। हाँ। कितना कहा जा, "बैठा भैया, बैठा भैया," कि यार बैठते, बैठा ना है, जब ताली बजाओ को सब खड़ा हो गया यार। हम कहे यार जोश ऐसी चीज हो हाँ यार, हमारा खुद हाथ पिराए लागता पूरा तू नहीं देख पाया। पूरा देखे घुसुआ रहे यार, का करे? घुसुर के देख वही चढ़ चढ़ बैठा था, का करी? अब बतावा, बहुत भीड़ रही। अच्छा। हाँ। तो कल हुआ है, फिर धौरहरा परसों। धौरहरा मगर आइए, हम जानते हैं उसी को जीते न जाने। कल अब के 10 मनई हमरे तोहरे सब कहते यार, इसे हवा में बहाए दे। अच्छा। कुछ कह न पावे। हाँ। बहुत तगड़ा आदमी। तो और कुछ देखे मेलवा में कि बस इहे देखे? मेलवा में मंदिर उंदिर यार घूमे, मंदिर बहुत टॉप का है। अच्छा। हमको भाई मंदिर में आनंद आए। तोका लड्डू में आनंद आए, हाँ। तोका मंदिर में आनंद आए, और तोका उ जौन अटे कुश्ती में आनंद आए। प्रसाद खाए में आनंद काम आए। केथा में आनंद ना आए। सब में। तो रंजीतवा लियाए के रहा कुछ खवा, नहीं, खवाइस यार। का? अंत में यार जलेबी, समोसा, कहा चाउमीन, जौन खाए को खाई ले। अच्छा। हूँ खाओ, लेकिन यार, ई भाई टाइम ज्यादा होती है। सब कहा थे बहुत कंजूस है, लेकिन तोका खवाइस। हमका खवाए। कहीं कहे रहा जाते, कहीं चला तोका खवाए। नहीं भाई, खवाइस। खूब मौज। अरे यार, खानो खा ले, हुआँ भोजन वोजन करावत रहा। हाँ। हम कहे रहा, का हुआ यार? बढ़िया, तू चला गया तो हाँ, जो नाटे रेड़ी कइयो ग्राहक आए, चला गया यार। जौन मजा हुआ तो जौन मजा आ गया, उतना हम देखे नहीं रहे कबो दंगल है। तो दुल्हनियो बिना कुछ लाया है? का लाए? ओका बताया है दंगल देखे गए रहे? ना। बताए होते मारो गया क्या ससुर? कह दो ओका दंगल शाम को होता है। हाँ, ना बताए। आप सब भैया के बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। ये हमारे साथी अनिल कुमार हैं, दंगल का कहानी बतावत रहन। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार दोस्तों।